अच्छा, अकेले यही डबरवा मा का करत हिउ हो? हाँ, जानत हिउ पूरी डबरवा मा खाली गौहन उधियान है। हाँ, जहाँ देखा हुएँ मड़रात हैं, और तू यहाँ अकेले डबरवा मा का करत हिउ दुलहिन? अरे काकी, अब हम तुमसे का बताई, का बताई? कहे न हा बुढ़ऊ से कि नाहीं जाए के वही खेते के मड़वाही पर बैठी रहो, ओकरे बाद में खेती में पानी चलवा दिहो। बुढ़ऊ एक जबान नहीं कहिन है कि हाँ, हम नहीं जाए पाई, हमार तबीयत ही खराब है। अरे बच्चा, काव किहा जाई, बुढ़ापा उमिर जब आइ जाती है, त कउनो अकिल नाहीं पुरावती है कि कउनो अकिल पुराई जाए। काकी, उ कुल बतिया जाए दियो। ई बताओ हमें कि तोहार तबीयतिया खराब रहती है? अरे नाहीं दुलहिन, तबीयत नाहीं खराबी रहती है। ऐसे कुल सोचन खटकन डूबी रहित हाँ। जाए के यही में झुराई के देखो, कैसे मूठा भर देहिया बची है। आखिर में काहे काकी, काहे यही मेरवा के हालतिया अपन बनाए रही हो है? हाँ? कवन ऐसन बतिया भारी पड़ा है, जवन तोहार यह हालतिया होइ गा है? ए बच्चा, का बताई, एक्कै ठो बेटवा रहा, आँखी के लुकड़ी, आँखी के लुकड़ी रहा हमरे। ओकरे बाद में जब से ओकर बियाह करवाए दिहन है, हम ये आशा लगाए बैठन रहा कि नाहीं है, चलो आज नाहीं तो 2 साल बाद, 4 साल बाद हमरे अंगना मा खेले खातिर एक ठो किलकारी मारे वाला आए जाई। लेकिन का करी बच्चा, एतना ह देखाएन, एतना ह सुनाएन, एतना दवाई दुआ करवाएन, जवन जे कहत गइन, कुलिही जगह लइके भागेन है। लेकिन का है कि ओकर कोखिए नाई खुली। बताओ दुलहिन, आखिर हम कवन उपाया लगाई? हे काकी, जब ऐसन बतिया है त हम काव कही, काव कही? ऐसने सूर्यमन करो, और काव किहा जाई? अरे बच्चा, सूर्यमन करे खातिर एक ठो हिम्मत चाही। कम से कम वह जजतिया, वह धना के वही वारिसदार बन जात, त केतना बढ़िया रहत। हाँ? हाँ काकी, तोहार बतिया तो सहिए है, लेकिन का करबो? हाँ? का करबो? पतोहिया के जब राय विचार कुछ अउरी अलगा होई, तब्बे कुछ कई होई, आ नाहीं होई तो का कह देबो? अरे बच्चा, उ त दुख के अधमरी है, ना कुछ बोलती है, ना कुछ चालती है, केहू से हंसतौ बोलत नाई है। ऐसा दिन हम रतिया बैठा रहती है मुँहा पा मुँहा धरे। अरे काहे नाई काकी, एतना दिन होइगा बियाह भई, कोखिया नाहीं खुला, तब केतना भारी दुख के बात है। हे बच्चा, जाइत हन वही खेतवा के लंगिया जात रहन, कुल मजूरवा खेतवा मा बैठा ना हुआ, त वह कहेन ना कि नाहीं हे लाओ तनी धमिया धमिया चली जाई, देख आई खेतवा कैसन होती है, कैसन नाहीं होती है। त जाओ काकी, हमहू जाई बला लाई, यहाँ आए ना खेतवैया मा, देखे ना कि कुल धनवा जौन सारी बैठाई गई है, झुराती है, एतना बिजोड़ घाम होए लागी है। तो है पानी चढ़वावे में बाझी नहीं तो बोरिंगवा चलती है, मजूरवा को के जाने कहाँ बदली आ गई है। तो नहीं कहीं रह जात रहन है। ओ भौजी, भौजी हो, भौजी। का हुआ दीदी, का हुआ? ए भौजी, यहाँ देखा तुहका खातिर आलू भर के पराठा बनाएन हा, ओकरे बाद में गाजरे के हलवा बनाएन हा। त कहेन हा कि नाहीं है भौजी, तनी भर खाई के टेस्ट कइके बताइ देतिन कि आखिर कैसन बनी है, कैसन नाहीं बनी है। हाँ। हे दीदी, काव कही, खाए के त तनिकौ जियरा नाहीं कहत है कि तनिकौ जियरा कहत हुए, लेकिन का करी, लाओ तनी चेका कइके बताइ देइत हन कि हाँ, कैसन बनी है, कैसन नाहीं बनी है। बहुत बढ़िया महकत है दीदी, काव डार के बनाई है, बहुत बढ़िया महकत है। अरे भौजी, का बताई तुमसे, तू जानते हो नाई, एतना मेहनत कई डारेन है आलू पराठा बनावे में, एतना मेहनत कई डारेन है कि अब ना पूछो। अच्छा भौजी, तोहार बूढ़ा कहाँ गई हैं? देखाती नाई, कहूँ गई हैं का? लागती है नैहरे का तो नाहीं चली गा हैं? का बताई दीदी, हमसे कहत रहिन है खेतवा जाए खातिर, त हमार हिम्मतिया नाई पुरई, त हम कहेन कि अम्मा नाई है, तुहीं चली जाओ खेतवा के लंगिया। त वह गई है खेतवा के लंगिया, वनहू के नाई कहूँ जियरा पुरावती है कि कहूँ चली जाए। जाए रहो दादा, तोहरे पचन सोचन खटकन मरी जात हौ, मरी जाती हौ। ई नाई कहते हो कि कम से कम सबर रखी के आई जाने, भगवान कौनो लंग से ताक दिए। हाँ, ई नाई इतना सोचत है, और दिन रात वही खटका मा डूबा रहती हौ। हे बहिनी, जनतिउ नाई, एतना दिनक दिना बीत गवा, एक ठो अंगनवा मा किलकरिया मारे वाला नाही पहुँचा, त बताओ ई खनवा धसती है, हैं? तनिकौ भर नाई खनवा धसती है बच्चा, कि तनिकौ खनवा धसी जाए। देखत हियो, यहर वहर एकर सास ही, त बतवात ही कि अरे, पोता के लालच में हम दूसर बियाह करवाई देब अपने बेटवा के, लेकिन एकरे तनका सुझाव नाई पहुँचत है गट्टी तर, कि गट्टी तर सुझाव पहुँचे। बहिनी, जे टोला बेरहखिन, वही पचनी ऐसे ताना सही मारत हिन, सबके ताना ऐसे बर्दाश्त कइ लेइत हन, का करी? हमरे बगवा होत एक ठू खेलवैया कुदैया, तो का दहिजरी क पुतऊ भतारी काटा के मुँह मा बत्तीस दाँत नाहीं रही कि ऐसे हमका ताना बोली दइ दिए। भगवान दइ दया के बलकवा तनवा सभे मारै ना। भगवान दइ दया के बलकवा तनवा सभे मारै ना। तनवा सभे मारै ना, तनवा सभे मारै ना। भगवान दइ दया के बलकवा तनवा सभे मारै ना। भगवान दइ दया के ललना तनवा सभे मारै ना। सास ताना मारै, ससुयो ताना मारै, सास ताना मारै, ससुयो ताना मारै। तनवा सभे मारै ना, तनवा उहो मारै ना। जेकरे हथवा मांगे सेनुरवा, तनवा उहो मारै ना। जेकरे हथवा मांगे सेनुरवा, तनवा उहो मारै ना। जेकरे हथवा मांगे सेनुरवा, तनवा उहो मारै ना। भगवान दइ दया के बलकवा, तनवा सभे मारै ना। भगवान दइ दया के बलकवा, तनवा सभे मारै ना। सभे मारै ना हो तनवा सभे मारै ना। भगवान दइ दया के बलकवा, तनवा सभे मारै ना। भगवान दइ दया के ललनवा, तनवा सभे मारै ना। जेठ ताना मारी, जेठनिया ताना मारी, जेठ ताना मारी, जेठनिया ताना मारी। तनवा उहो मारे ना, तनवा उहो मारे ना। जेकरे हथवा मांगे सेनुरवा, तनवा उहो मारे ना। जेकरे हथवा मांगे सेनुरवा, तनवा उहो मारे ना। जेकरे हथवा मांगे सेनुरवा, तनवा उहो मारे ना। अरे तब काव किहा जाई भौजी, काव किहा जाई? मनई के जुबान बहुत लंबी रहती है, बहुत निचकियरे रहती है, बहुत निचकियरे रहती है कि काव जबानी मा आइ जाए, काव बोलती है, अटंग पटंग कुछ समझ मा नाहीं आवती है कि कुछ समझ मा आइ जाए। हाँ, तो सबर रखो, आज नहीं तो 2-4 साल बाद, 10 साल बाद तुहार कोख खुली, तोहरे अंगना मा किलकारी खेले मारे वाला आइ जाई। हाँ, केहू के ना सुनाओ, केहू के ना गुन्नाओ। हाँ, गुन्ना या सुने से ज्यादा तबीयत ही खराब होत है। हे भौजी, बहुत देर होइ गवा है, चलित है हम अपने घरा का, माई हमार हेरत होइहैं। हाँ, लेकिन बुआ का इतना समझाइ दिहू कि आज के बाद ऐसन तानाशाही ना बोलिहैं, नहीं तो ठीकौ नाहीं पारी कि ठीकौ पारे। हाँ, इहो कौनो ताना हुए? अरे मानेन है कि उनहीं के भयवा के बिटियावा हो, कोई दूसर तो हुआ नाहीं, तो आखिर बुआ का ना ऐसन ताना नाहीं मारे के चाही ना। अरे बहिनी, वह बुआ जे नाई रहीन, वह बुआ खतरा नागिन ही, खतरा नागिन वह बुआ हीन। वह ना चढ़ावे हमरे मर्दे का, त हमार मर्द अगवही कौनो काम नाही करी कि अगवही कौनो काम कइ लिहे। मिलतिन नाई कबो हमें, मिल जातिन त हम उनका अघवाए देइत कि तोहरे सगे भयवा के बिटिया होए, त काहे खातिर तू ऐसन ताना बोली मारत हौ? हाँ, जवन तुहे कहे के हो, जवन तू सामने सामना पर कह दिया, और काहे तानाशाही मारत हौ? अरे दीदी, हऊ देखा, हऊ देखा बझिनिया के, बझिनिया ये पलेटा खड़ी है। हाँ, ओकर सास वहाँ बैठ के ब्याहे के तैयारी मनावती है। आ ई बझिनिया लिए कहूँ से मांग के लाई है भीख ऊख, वह खाए पिए जाती है। आ चुप करे छोटकी, बहुते पकड़ पकड़ अपन जबान चलावे लागी हस। हाँ, अगर जे कहूँ ओकर सास जान पाई ना, त हमरे पचन के चुरका उखाड़ के खड़ा करवाए दी, समझी? अरे नहीं, तू खेतवा में का करे खातिर आई है, हाँ? हाँ? तुमसे हम कहे ना है कि तू खेतवहिया में ना आइयो। नहीं तो चार जनी तुमका देख लिहे तो यहाँ होई कि इनके पतोह बड़ी फूहड़ पाटई है। तो काहे खातिर तू खेते में आइयो है? ए अम्मा, उ काव है बतिया ना, उ काव है बतिया ना कि अकेले बैठे बैठे घरे बोर होत रहेन है, त हम कहेन कि नहीं है तनी बियड़वा के खेतवा में निकर जावे त हमरो जियरा यान हो जाई, यही के लेखा हुआँ से हम चलेन है। हाँ, नाही त का करे खातिर नहीं आई खेतवा में। जा, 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 यही आगे घर का जा। यही देखेन है, बाप रे दादा, जवन हमार दुश्मन है, भाई पटदार है, ललना मेरा चारपइया पे। चारपइया पे रोए रहा, ललना मेरा चारपइया पे रोए रहा। ले लो, ले लो ये ससुरानी, ललना मेरा, ले लो, ले लो ये ससुरानी, ललना मेरा, तुम्हें दादी बोलेगा, ललना मेरा, तुम्हें दादी बोलेगा, ललना मेरा। तुम्हें दादी कहेगा, ललना मेरा, तुम्हें दादी कहेगा। चारपइया पे रोए रहा, ललना मेरा, चारपइया पे रोए रहा, ललना मेरा। हे बुआ, हम तुमसे कुछ पूछा चाहत ही, तो हमरी बतिया पे तू जवाब देबू कि नहीं देबू? पूछा बच्चा, कवन बतिया है? हैं? कवन बतिया है? ए बुआ, कहत रहे हैं कि माई है बनवारी बेटवा के दूसर बियाह करवा दियो। तुहरे पोता आ जाई घर में। हाँ, पोता खातिर तू तरसत है, पोता नहीं खिलावे के पावत है। ता ज्यादा नहीं, बस दुइये महीना लागी कम किस्ती में। आ जल्दिए में पाई जाबा, तो जितना जल्दी होई पावे, उतने जल्दी तू अपने बेटवा के बियाह करवा दे दूसर। हाँ। ऊ कैसे बच्चा, ऊ कैसे? मने हमार बड़की पतोहिया भी खूँटा लेखा बैठा है, खूँटा लेखा बैठा है दादा। तो अजुआ हम बियाहवा करवा दिया भाई, तो बताओ हमरे बड़की पतोहिया के जेरा पर का बीती, का बीती? बड़की पतोहिया से पहले राय पास ले जाई, ओकरे बाद में हम बियाह करवा दिया भाई। हाँ। जाए रहा बुआ, तू जानत हियो कि बड़की पतोह तोहर एतनी हट्ठिन है कि कोई के बाती पर कउनो विश्वास करबे नहीं करी, तो तू बड़की पतोह से राय मसौदा लइके काम करबू? हाँ, अपने धन के वारिस पैदा करवइबू कि पतोहे के माने लइके चलबू? बताओ हमका, हाँ, का तुम्हें ठीक पुरवत है? हाँ दुलहिन, बतिया तो तुहरा सही है कि पतोहे के मान मर्यादा लइके नाही चलबे, अपने धन के वारिसदार लइके अइबे। तो माई है बिहाने तू बतुआइ लिहे अपने बहिन से, ओकरे बाद ना हम अपने पतोहे, अपने बेटवा का बलाइ लेबे। बेटवा हमार बम्बई गई है, तो बिहाने हम ओका बलवाइ लेबे। हाँ। हाँ? बिहाने तुम्हारे घर में दुलहिन पहुँच जाई, अब परोहिए तुम्हारे घर में लड़का खेले लागी। हाँ, जब के लालच में तू हमरी भतीजिन से बियाह करवावत हो ना, वत के लालच तुहार सब कुछ हासिल हो जाई। हे दुलहिन, हे दुलहिन, हले यह खुशी में तोहरे पछन मिठाई खाई के मुँह मीठा करब। लियाव दादा, कम से कम हमरे बेटवा के दूसर बियाह के सिलसिला तो शुरू होइगा। हाँ, अबहीं ले हम सोचत रहन कि हमरे बेटवा के अब बियाह नाही होई दूसरी, लेकिन दूसरी बियाह बा तोहरे पछन शामिल होई गई भाई। अरे काकी, हमरे लोगन त खइबे करब, ई कहाँ है कि नाही खाबै? भाई, तो ये केकरे खिलाफ मा दूसर बियाह हमार करवाई है? हैं? केकरे खिलाफ मा करवाई है? हम्मे आज बताई दिया साफ, नाही तो ठीक नाही पारी कि ठीक पारा। भला मने बताओ, हमार मेहरारू सुन्नर चिकन होते हुए, ओकरी बाद मा माने नहा कि हाँ, ओकर कोख नाही खुली रहा, तो तू काहे खातिर बियाह करवाई है? हैं? काहे खातिर करवाई है बियाह? ए बच्चा, पुरनिया अवस्था आई गवा है, हमरा कानी ऐसे तरस के रही गवा। हमहू सोचन कि नाई है, हमहू का एक ठो पोती पोता मिल जाए, हमहू चुम्मी चाटी वनही का खेलाई। यही के लिए हम तुहार दूसरी बियाह करवाए दिहन है बच्चा, नहीं तो वैसे हम तुहार दूसरी बियाह नहीं करवाइत। हाँ। वाह माई वाह, कौनो गुण ढंग सीखे के हुए त तुहसे सीखे कोई। हाँ, देख ले भौजी, कहे नहा तुहसे कि कहूँ यही लंग से वही लंग ना जाई करो घर छोड़ के, लेकिन तू हमार बात मानी नाय रहा। अब आज तू कढ़िया पर हाथी धई के दिनव रात रोवा। हाँ, दूसरे का छकाए लिए है बनवरिया, दूसरे का जबरन बियाह करवाइन है माई, कोई और नहीं एम्हे शामिल भई है कि कोई और शामिल भई होए। देख रे झिनकी, तै आपन मुँह बंदा रखता बहुत नीक लागे। हाँ, पुअता के लालच में हम दूसर बियाह करवा, दूसर के कहे हम तीसर चौसर बियाह करवा दिया भाई। हाँ, क्या रही तेरी पुतहु भतार काटे हमार का करे वाले हैं, जवन कइ लिया है, बताओ, बताओ। हाँ, देखो माई, त हमरे मुँह का यह फैसला है, यह फैसला है कि जौने वसे तू बियाह करवाई भाई, वही वसे तू एका अपने लगे राखियो। अगर जे कहूँ हमरे बेडरूमे में आई जाई भाई, त हम एकर मार दियब, टंगरी टूट जाई। हाँ। हे बुआ, जब यह कुल काम करे के रही, तब का करे खातिर हमार बियाह रचवायु रहा? बहुत धूमधाम बराती के साथ में गयु रहा, लइके बराती, हैं? अब आज तुहार लड़िका यही मेर के बात करती है, हमार माई बप्पा जान पइहैं त का सोचिहैं? अरे बच्चा, तू धीरज धरव, धीरज धरव, सब कुछ शांत होइ जाई। खाली एक ठो तू अगवा दइ दियो हमका पोता खेलावे खातिर, फिर देखो दुनिया कैसन चहला पहली होइ जाती है। वाह बूढ़ा वाह, पोता के लालच में, पोता के लालच में हमार सुहाग के तू बंटवारा किहू, आय? हमार सुहाग के बंटवारा किहू, हमरे काने भनक तक नहीं डारियो कि भनकवा डार देई, आय? बतावा हमका। ए दुलहिन, का करी, हम जानत रहेन है कि जब तोहरे कनवा भनकिया डार दियबै, त तू हमका बियाहवा करे से मना कइ दियबू। यही के लेखा हम तोहरी कनवा भनकिया नाय डारेन है बच्चा। इतका खरती हम माफी चाहित हन, माफी चाहित हन बच्चा। ए बनवारिया, बनवारिया रे, ओकर हथवा थामि के ओका चौकवा के अंदर में लइके आव। हाँ, तबले हम यहाँ पुजैया करी। मने बताओ, वही घमवा बतसवा मा खड़ी ही हमार बच्चा, कोम्हिलाए जइहें कि नहीं कोम्हिलाए जइहें? खबरदार माई, अगर जे कहूँ हमें ओकरी बारे मा कुछ कही तो। हाँ, आ चले, चल त सोनवा यहरी चल, यहर चल हमरे साथे, जहाँ हम रहब वहीं तोके राखब। आई आपन पतोह लइके हियाँ रही। हाँ। परछलियौ हो बहनी, धीरे धीरे परछलियौ हो दुलहिन, धीरे धीरे। परछै जो निकरी अमा सुहागिन, परछै जो निकरी अमा सुहागिन, बजावत ही चूड़िला धीरे धीरे, बजावत ही चूड़िला धीरे धीरे। गाए रहा भौजी, तुहूँ उल्टे का सीधा, सीधे का उल्टा गाए दिहू है, ऐसे नाहीं गावा जाती है दादा। का कही दीदी, ढेर दिन होइ गए रहा, यही के लेखा पूरी गनवा होख में ना आवत है कि का होख में आई जाए गाव गाई, यही के लेखा कहन कि नहीं हेला यह सानी देई। परिछे जे निकरी बुआ सुहागिन, परिछे जे निकरी बुआ सुहागिन। लगावत ही ठुमका धीरे धीरे, लगावत ही ठुमका धीरे धीरे। परिछे जे निकरी बुआ सुहागिन, परिछे जे निकरी बुआ सुहागिन, हिलावत ही पलकी धीरे धीरे, बजावत ही कंगना धीरे धीरे। देखा बाबू भैया बहिनी लोग, तोहरे पचन सुन लियो, बहुत दुखद केर बात है। पोता के लालच में हमार बुआ दूसरी बियाह करवाए दिहिन है अपनी बेटवा केर।